का? कहाँ दबाए चला जाता है? अरे साहब, ब्रिकेश मारत रहे। कहाँ गए रहे? कहाँ गए? साँड़ खेदे गए रहे। हाँ, गाड़ी साँड़ खेदे गए रहे, हाँ? हो? बहुत दूर रहा खेतवा, त का करी? अच्छा, लाइसेंस हेलमेट कहाँ गा? लाइसेंस? लाइसेंस, तो हेलमेट कहाँ गा हो? लाइसेंस तो ना रहा साहेब। काहे लाइसेंस नहीं बनवाया? लाइसेंसवा बनवावे खातिर गए रहे। हाँ। तो कहेन जा पहले आधार कार्ड लेके आवा। आधार कार्ड ना लेके रहे, हाँ? तो आधार कार्डवा बने ना, ना कैसे ले जाई? आधार कार्डवा काहे नहीं बनवाया है? आधार कार्डवा बनवावे बिना गए रहे, तो कहेन जा पहले पहचान पत्र लेके आवा। हाँ, पहचान पत्र। अच्छा, पहचान हमको सिखा रिया है। बनवावे बिना गए नहीं। हाँ। तो कहेन जा पहले पासबुक लेके आवा। हाँ, तो पहले खतवा खोलवा लेते आ। उहे तो, बिना आधार कार्डवा कैसे खतवा खुले? हेलमेटवा का होइ गया? अरे साहेब, साँड़ खेदे जाबे त हेलमेट लगाए जाबे। अरे तो का मारे न साँड़वा तोहका? अरे भाई, मुड़वा में रहे हेलमेटवा की, आउ मुड़वा में कहाँ मारे, मुड़वा तो ऊपरा रहे। मुड़वा पे न मारे तो अगर साँड़ तुम्हारी गांड मार दे, हाँ। तो का करबे? अरे भाई, तो हियाँ थोड़ो हेलमेट लागत है, हेलमेट तो मुड़े में लागत है। माफ करा भाई, तू जा। तू जा। तू जा। चाबिया दे भाई, जा, जाई। हाँ, चाबिया दे इनका, जा। सब मारे तो जाई, हमारा टाइम बेकार जा दे भाई इनका, जा दे। कुछ हो नहीं यहाँ, गाड़ी चलावत हाँ। जा। जा ली। ये गाड़ी बनवाए तो पैसा है ये नहीं, कहीं कहाँ से लाइसेंस बनवाई। हम तो भाई मेरे गाड़ी का थोड़ा खड़े हो गए, चलान, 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 पता नहीं कहाँ, कहाँ, कहाँ से। रुका, देखा, का जने और आया था कि मुर्गा फंसावे जाए। आवे गया। आवे जाओ, उसकी तो वाह, वाह। अरे, चला जाता है। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। और ठीक है? लाइसेंस, आधार कार्ड कहाँ है? साहब, लाइसेंस है। हेलमेट कहाँ है? साहब, इनके जाती दवाई का। अरे, तबीयत खराब है क्या इनकी? अरे, लकवा मारे हैं सर। लकवा मार दिया? जल्दी ले, जल्दी ले, जल्दी ले, जल्दी दवा इनका दे। जल्दी ले, कौन बात जा। है? जल्दी जा, जल्दी। जाई साहब? हाँ, जा, जल्दी जा। जा। जल्दी जा, इनकी इलाज कराओ सही तनी तो। अरे यार, सुबेरे से खुदा बोहिना भाई, केहू बीमार आवत हाँ, केहू ऐसी ऐसी कहानी बता देथन कि कहानी से अचंभित होइ जाए पर है। आज दिने खराब आज है। दिने खराब है। लागत है बोहनी नहीं होए ना खुदा। हाँ, सही बात है। क्यों ना कुछ आज फंसबे करे कौन मुर्गा। चला देखा जाए, हाँ, आज एक आध देखा जाए। फंसाइन के रहा जाए। रुको, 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 रुको। यार, तो भाग लेंगे यार। अरे यार, ये समझे यहाँ जो ना बार बार आवत है, लेके चला जाता है यार, जो फंसत नहीं है आज यार, अब की देख, अब की जाए ना दे भाई, वो बीमार होता क्यों होता? अब की तू हियाँ रहा, ठीक है? ठीक है, खड़ा रहा, हम यहाँ लुकाबे अब की, जैसे आई हैं, वैसे उनका पकड़ा हम हियाँ से, तू हुआँ से रुकवा। अच्छा। ठीक है, हाँ, तू खड़ा रहा, बस ऐसे ऐसे करत रहा। ठीक है, हाँ, ठीक है, जा, हुआँ रहा। तू हुआँ रहा, हम लुका के। यहीं लुकाते हैं, खड़ा रहा। आवाज आपकी देखा, क्यों का? जा, जा, वहीं ना, हाँ, जा, जा। बैठ जल्दी, बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। रुका, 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 रुका। रुका, रुका। बहुत तेज भागा था। नहीं सर, जात रहे सर। हेलो। नमस्ते सर। तो हुआँ ओका चकमा देत रहा है। अरे सर, वो तो बैठ के तमाकू खा रहे हैं, उनका क्या पता चेकिंग आ गया है। इनका चेकिंग, इनके चालान कटे, कहाँ बा लाइसेंस और हेलमेट? लाइसेंसवा करे मौसी किहाँ, वही भूल गए। मौसी किहाँ गए रहा तो मौसियाना करा। हाँ। जो ना तो चालान, चालान, चालान काटा हो। अरे जा दे। रुका। जा, जा सर। इनका फोटो खींच ले, बस चालान ऑनलाइन जाए। अरे सर, गलती हो गई, माफ करा सर। कैसे गलती हो गया? चालान ऑनलाइन जाए। अरे जुगाड़ करा जो ना है तो ऑनलाइन में जाए, हो जाए। ठीक है सर, ठीक है। ले सर। ठीक है सर, चलता ही, फिर मिला। बार बार आवत ठीक है सर, नमस्ते सर। बार बार आवत रहा ऐसे। ऐसे आवत रहा, ऐसे देत रहा। ठीक है, ठीक है सर। चला, जा, जा जल्दी। अरे जल्दी स्टार्ट है ना। जा, जा। आज तो खिंचाई यहाँ काम हरे। आज खिंचान है, अरे, ना देने का और। आवे जा, मजा आए। और आवे जा, और आवे जा, अब की और तनी ठीक आवा जाए। अरे यार।